निमिया की डार मैया डारेली झलुअवा हो कि झूली झूली ना, हो कि झूली झूली ना, मैया हे दुल्हन। करेली बसेरवा। हाँ माँ। हम जात हई बजारे। कहाँ करे बजारे जात हऊ? काम बा, घर दुआर देखू, तनी गोरू चौको देखू। जात हई, अब्बे हम आवत हई, समझू? का रोज पहुँची, रोज घुमही जात, तनी सुने जा, रोज घुमही जात तू बजारे? अरे, अब तोहर राजा घूमी ना। अच्छा, बुढ़ाई जात हो, घूमे के तोहे बहुत चौक लाग बाटे। ए, घर दुआर तू देखबू, हमार तो छुट्टी होई गई, जाई ने बजारे। जा तो हमें चटिया ले आऊ। कहे चाट लावे के तो बोले से ना बुढ़िया। चली घर में देखी काम वाम बा कैले। अरे भगवान रे, हम तो घरे में सोई गए, पता ही न पाए इतना तेज आन्ही पानी आवत बाटे। चली कपड़ा अपन उतार ले झट से त। भगवान न जबै मन कहे तबै बरसै लागत हन। जल्दी जल्दी कैसो लेके चली, लड़कियनो पढ़ के आवत होई, उन्नो भीज गए होइहैं। हे भगवान, तू का देखे हा, धाय बरसत हा, धाय घाम करत हा। अरे अम्मा वो आपन छोड़ के चली जात हिन। इन्हें कहीं नहाए धोए ले, कपड़ा उपड़ा सुखाए जाए त आपन उतारे जाए। उनहु लड़के मन किनाए ने छोड़ देत हिन। बुढ़नौ चली उतारी। इही हाथे गोड़े उतारे है, जैसे ही हाथे गोड़े चौपत देई अम्मा के, नाहीं बूढ़ पुरनिया मनई कब तक वो चौपतइहैं। अपन ओनहु एक तो कम जगह रहे, चौपत ओपत के अरे रखा बापा सही रे। रहत। अरे का अम्मा, आइयो? कैसन तू हमार कपड़वा उतार लो हो? अरे अम्मा, हम कहे आन्ही पानी आवत बाटे, अपना उतारत है, अम्मा के उतार धई दे। तो हमार तू रहे दे हो, तू उतारे के तोहे के कहे रहा उतारे के? अरे अम्मा, हम कहे आन्ही पानी आवत, उड़ पड़ जाए, कतौ झाली झंखाड़े मुड़ के फंस जाए, सर गल जाए, तो कहाँ मिले, इतनी महंगाई बाटे। हमरे ना उतरवार हन, तोहे उतारे बिना हमार कपड़ा परा बा? अरे अम्मा, हमहू तोहरे है, उतार देहत का भय अम्मा? अच्छा बस, ए दुलहिन, यहाँ आवा। अम्मा, परेस करे के मांगत तोहर सड़िए। का अम्मा? तू काहे ना हमार कपड़ा उतारू, कैसे ये उतार लेहिन? अरे अम्मा, हम जात रहे उतारे, हमें ढकेल दिन, कहती रहे तो तू जो, हम अपने अम्मा के उतारे जात है, अपने अम्मा भी तो दहगरान रही। कहो बतावा, तू ढकेल के ओके तू कपड़ा हमार छुई दो हो? तू हमार चाहे गल जाए, चाहे सर जाए, चाहे उड़ जाए, काहे तू हमार छो? अम्मा, ये झूठ बोलत हैं, ये सोवत रहीन, बहुत तेजी से पानी आई है, तब हम दौड़ी दौड़ी गए हैं। नहीं अम्मा, झूठ बोलत है इन्हें। हमार चाहे जवन होइ जाए, तोहे हम बार बार कही थक हमार कपड़ा जिन छुआ, हमार सामान जिन छुआ, तू काहे छू? ए कलूटो, बहुत झूठ बोलत हू तू। आ घुर लखत हन कैसे अम्मा, देख ला, घुरु के ताकत हन हम्मे। केथा भी न छू। ये सोचत हिन अम्मा सड़िया न पहिने। ई सब कुछ ना सोचत रहे अम्मा, हम सोचे सड़ जाए, कतौ फंस जाए, हाँ, सड़ का जाए। पहिनबू, तोहरे दुई साड़ी बा। हे देखा अम्मा, हम गिर के माटी लागब, देख हमार लइए। चाहे गल जाए, चाहे फेंकाई जाए, चाहे सड़ जाए, हमार सामान तू जिन छुआ करा। अब उ साड़ी त हम न पहिरब। अब चाहे तू पहिरे, चाहे फेंक दे, चाहे अपने महतारी के देत पहिरे। समझो? महतारी के? माई कैसे कही तबे सही चाहे जवन तू करा, लेकिन अब त हम उ न पहिरब। ले कहित बार बार कि हमार सामान तू जिन छुआ करा। हमार, तोहार साड़ी हमार महतारी पहिने? तोहार महतारी पहिरे, चाहे तू पहिरे, चाहे फेंक दे। हे अम्मा, साड़ी क्यों ना पहिने? साड़ी हम ले जाती गढ़ही में फेंक आई। बिल्कुल, ले जा फेंका। आज से हमार हम गढ़ही में ले जा फेंक देबे। अरे, जे जिंदा रहत ओकर साड़ी ना फेंक जात, हे दुलहिन, ओकर कपड़ा ना फेंक जात। हे चुड़ैलिया, ओके का पिछियाए है? सुन। हे अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हमार का छुअत है? हमें जिन छू, लम्बे से नाय बतियाई पावत है। अब हम तोहार कौनो सामान न छुअब अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमका माफ कर दे। हाँ, आज से हम कौनो सामान हमार रहे, ओके तई हाथ लगाई मत, समझी? हे अम्मा, गए गढ़िया में फेंक दे सड़िया। भले फेंक दो, आज तो हमार चौपट कइ दे साड़ी, बिहान और कुछ ऐसे कइ दे। ऐसे अम्मा तोहे ना जरावे के मारी कुल सड़िया लुगो तोहार कुल ऐसे छुई रही है, तो का कितना फेंकबू तू? दुलहिन, हमरे सामान पे तू ध्यान देवा करा। ठीक हो अम्मा। हाँ, जवन कुछ हमार सामान रहे, तू उठावा करा, तू धरा करा, तू जवन मन कहे उहे करा करा। आज से तू छू जिन, इतने भल मन साहत बा। बहुत हगराथिन माई बिदा। हे भगवान, तू हमका बल्कि मौत दे दे होता, अपने जब नैहरवे में रहे तब का करे हमार बियाह शादी होई गे। आज ये चाउर फैला देत है, आज आवत है पिसवाई घर घंटी में, पिसवाई के ढूढ़ी बान्हब। ढोढ़ी। अरे बापा रे। हे दुलहिन, दुलहिन हो। हाँ अम्मा। इहाँ आवा, बतावत है। का अम्मा? ये चाउर फैलाए है। हाँ। देखू, घाम चला जाए तो उठाई लू हो। ठीक हो अम्मा। का करबू ये चौरा जौन धोए हो? इके धोए है ने, ढूढ़ी बान्हब। अच्छा, के खाए ढूढ़ी? अरे तू न खाबू, हम न खाबे, और न सब खाए। अच्छा। ई झुराई जाए ना तो घर घंटी में लाइन रहे, संझक पीस दो। ठीक हो अम्मा। हाँ। तो जात हई तनकी हम गोरुअन के देखी, घास कोयर दुठ कर ले। ठीक बा, जा कइले, देखत हई। उठा लू संझा होई त। ठीक हो, ठीक हो अम्मा। बुढ़ना हम स्कूल खटावत हईन। देखा कब तक खटावत ही। चलते रील बनाए, बूढ़ा काकी ये तो चाउर फैलाए गए हैं, अब आई उठाए लेबै। बुढ़ना के बड़ा ढूढ़ी खाए के मन कहत है। अरे, ई तो कुकुर चौरक लगाए आइ के बाटे। अम्मा लागत नाई चली गइन कतौ का, ही नाई कहें झुरवाए रुवाए के नाई, यही नाई गई हैं। अरे, हट, हट। का जानी कि अइसन कुकुर बिलार है, हटाए कि रेहाई दे, कहीं हमें बिगड़े लागे। लियावा हटाए दे, नहीं बहुत नुकसान हो जाए। जाए अम्मा, तो हमें बहुत गाढ़े में नाए है, हटाऊ तो डेराते है। इतना चाउर बा, लागत तो फरा उरा बनाई है क्या? एक मुट्ठी चनवा जेल के खटनवा लखत होइहैं ना, हमरे बागी के सजनवा लखत होइहैं ना। दुलहिन, हे दुलहिन, अरे हम गन्हात नाई है, मुँह तोपे बाटू, मुँह खोल ले। ते काहे चौरा छुई रे? अरे दुलहिन छोट हऊ, छोटे के न्याय बोला, ऐसे नाय बोल जात है। अच्छा, तुम सौर सिखावे आए हो तू? हाँ, जब अम्मा मना कर रही तो काकर छुआ तू? अम्मा हमें मना के रहन तो हाँ कुछ कह गई रही हुई है। तू बहुत ज्यादा कुतुर कुतुर बोलबो। ला, चाउर अब है कुकुर लबलबा आवा दब्बा अम्मा, हम बताई तो तोका, आज ना झोटवा बिनवाई तोहार। दोनों जने लड़त हऊ, हे? हे अम्मा, ये देखा चाउर लेके आए हैं, देख लो, जौन हमने सोचा था ना, हम तू ढूढ़ी ना खाई। ये चाहे जवन चीज रहे, छुई देथिन पार्वतियन की ना। कहो, ई बतावा, चौरा नाक गई रहे है, तू रहा देहे हो तो का उठा लिया हो? हे अम्मा, ये पता नहीं कहाँ रहिन, आय कुकुर हुई आरी बगले दौड़त रहा, तब हमके उठा के धई दिया, देख नहीं नहीं अम्मा, ई बहुत झूठ बोलत हो, कितना तोहमें बताई, हम बताई दे अम्मा, हम घर में निकरता रहे, देखत हईन छुअत हईन। हमको का करत हो दीदी? आपन कसम अम्मा, हे आपन कितना कसम खात हईन। झूठ ना बोलत है। झूठ बोलत हईन माई। एक बात बा, तू हरदम सोचत हुआ अम्मा कुछ खाए ना, ना रहाए, कतौ धोती, कतौ कपड़ा, कतौ चाउर, कतौ पिसान, तू हरदम मारत हऊ, चौपट कहीं आवत हऊ। देख, जरा सुलगत रहा था ना, सोचत बा ना ढूढ़ी उढ़ी खाए ना, जौन हमने खाए के होता ना, इतना गन्हा तो लगे बैठी, गन्हा करत बाटे, बदबू मार देता। नहीं अम्मा, ऐसन कुछ ना, हम सोचे कुकुरा जुठार दे, नुकसान हो जाए, मोल के चाउर आए बा। ले जा चाउर धइ दे, गोरू खइही। गोरू गोरुओ न खइहे ओका, ऐसन जन छुए हैं। अब ओके चाउर अब बनाऊ जिन, तोहई हम काव कही? अरे अम्मा, हम का करी, जब इन काकी देखत छुअत, हम घर में से निकरत हई, देखत छुअत हई। अम्मा, ये झूठ बोलत हई, नहीं रही नाई। हमरे मोबाइल बड़की होत है, वीडियो बने तब छुए होत, बल्कि नाई मानत हो। बड़की मोबाइल अब लेंगे, वीडियो बनावे भी दे। अब चेहरा बाल लेवे लायक, वीडियो बनावे लायक हम कतौ चली जाई था, तू देख पइबे नहीं आई कर, तू पता ना कहाँ बिजी रहा तू। अरे अम्मा, जब इनका आग लगावे बटबे करत, तब का करी, कितना बचाई, कितना उ करब? ये तो जब धोती कपड़ा रहे, कौनो चीज सामान धई देबे, ये जरूर पहुँच जाई। पता ना काहे, कौने हाई मस्क मारी, पता ना ये का करत चाहत है। हमें लागत माने झगड़ा लगवाती है ना हम दोनों जनी में। झुरान मम्मा, लहो तोहई ले ले। तोहई ले ले, ले जा उन नावा कुकुरे भैंसी के। जिल बहिनी, तू सब राजा भोज हऊ, जात है भुजाई चबा। जा चबा, यही बिदा, यही बिदा तू तो यह नौटंकिया करे रहू, चापे बिदा। ए मीरू। का? यहाँ आवा। का है? काहे इतना लेट सुना तू बैठा? का सुनी, हमार जैसे दूरी रहे का आदत बन गई बा अब। हम ई कहत रहे ना, माई काल ढूढ़ी बान्हे रही, तनके जाए के लेके आओ खाई त। ढूढ़ी के काहे बान्हे हैं? का भे? ढूढ़ी नाय बान्हे हैं। काहे? हम चावल छुई देहे रहे ना, तब कहत रहिन कि तू छुई देहू त हम ना बान्हब। ए, पागल हऊ का यार, छुए फुए से का होत है, एकर का मतलब हऊ? दुनू सास पतोह कहत हिन, "करिया हऊ, करिया हऊ, कौनो चीज छुए जिन करा।" अच्छा, मतलब तू ई चाहत हऊ, मतलब ऐसे आग लगाई दे कि मेहरारू से तोरे घृणा करत हिन माई, हैं, ताकि हम माई से झगड़ा कर ले। नाही, ई सब बात नाही हो। तब जा लेके आवा ना। नाय बांधे हैं, हम कौनो सामान छू देइत है, अम्मा विरोध करत हिन। मैं लगाए देब, हमार माई अइसन ना हौ, हमरे माई के बुराई जिन करा करा। अच्छा, तोहरे ना विश्वास बा, तो कबहूँ तोहूँ देख हाँ, तो ऐसे कह दे, ना दे चाहत है जो ढोड़ी तोहईं। ई सब बात नाय हो, बांधे नाय है, अम्मा से जा पूछ ला। जांगर चोर हमसे जिन करा करा। अम्मा से जा पूछ ला। अम्मा से पूछ ला, अम्मा से पूछ। चले माई जबान लड़ाई, माई ते हमें ढोड़ी लिए दे तब खाब। अरे पूछ ले, बांधी बा कि नाय। हमसे ज्यादा नौटंकी ना, हम ना पूछब। करना दे एक बार जिन दे। तोहईं ठीक होता तब का? ठीक होता तब का, जांगर चोट्टिन। The next day. हाँ लड्डू के पापा, आपन बतावा। हमरो ठीक बा, ये लड्डुआ दिन रात का याद रहे, जब हम कुछ करे लागब, जाए पानी में छपकरिया मारे लागत है, जुकाम न पकड़े। लइ गे रहा सुई उई लगवाए, आराम बाटे, सुता बाटे। खाना वाना खाया? तोहार टाइम न होए खाए के। अरे हे दुलहिन। हाँ अम्मा। केसे बतियावत हऊ? इनहीं से, लड्डू पापा से। अच्छा, अच्छा। हाँ। एक काम करू, अगेठवा में दूध धरे हई। हाँ। हम जात हई घासे। और दूधवा जाए के उतालू ना, जर जाए, बिहान जानत हऊ नवरातन लागत है। हाँ अम्मा। त दही वही बनाई देबै ना, भूखी पियासी रहबू। चलो ठीक हो अम्मा, काकी तो बतियात रहन से, चलो ठीक हो, उहीं अगेठवा में रखे हू ना? हाँ, हाँ। ठीक हो। खियाल से उतार लू, हम जात हई। ठीक हो अम्मा। हाँ। ठीक है, तनकी सहरिया जाई। चला ठीक हो जाना, तोहार मम्मी रहिन। हाँ, बिहान नवरात्र हो ना, तो उहे कहत रहिन दही वही बनावे खातिर, भूखी रहब ना। चला ठीक हो, रखत है जाना। हाँ, अबे बाद में किहा, अबे खाली ना है, चलती काम वाम करे। ठीक हो, रखा। A few moments later. झाड़ू मारी कुल करे के होत है। एक जनी बाटिन है, उनका कुछ ना, उनकर ते भक्तियाना बाटे। कहो हे दुलहिन। का अम्मा? दूधवा हटाऊ कि नाय? अरे अम्मा, ध्यान उतरी हमार। घासे गए रानी, घसियौ नाय पाए, आ दूध तो उहिम जरि गया होए न, पता नाय का भा। अरे जाई अम्मा, हम देखी, रुका, तू आपन जौन करत हऊ करा। ठीक हो अम्मा, बटोर ले तब तक। ले जाई गोबर भर फेंक देई। ई तो दूध महकत है। लागत अम्मा गेठन दूध धइ के चली गई और बहत बा। कुल दूध बहि जाए कि नाय? ऊपर साड़ी सारी बहि जाए, कवन घिनी के रे? जाई हमहीं हटाई देई। जाए गोबर आई बाद में उठाई। अरे राम रे, सारी साड़ी बहि गई। हाँ, जर जाबे कपड़ा। बुढ़ऊ गंजी पाए है। ले जाई धई देई। बहुत दूध नुकसान होइ गे। महकत बहुत मस्त बा। अगर ऐसे साड़ी मिले खाए के त मजा आ जाए। जाई धई देई। का रे हे मलिच्छिनिया। का अम्मा? के कहे रहा तोके हमार ई छुए दूधवा? अम्मा, हम जात रहे गोबर फेंके। हाँ। देखे महकत रहा, गन्हात रहा, हमके उठाए के धई दे, नहीं जर जाए दूधवा। काव हम बताई, हम इतना उबियाई जात है तोहसे कि काव बताई, हम कुछ बताई नहीं पावत है, कितना बताई। काल हम भूखी रहब, हम दूध धरे रहे, हम कहे बिहान दही होए, माठा होए, तनके पी खाई जाए, चौपट कई दहू, सोर धोई दहू, अब का करी? लेके जाए आपन खा पिया। हम तो इतना परेशान है, इतना परेशान है कि जितना हम बताई नहीं पावत है तोहईं। अम्मा, कुकुर बिलार ना है, ऐसे मत डांटा, दही बनैलू, खाई लू। का भरे माई? दूध धरे रहे ना? हाँ। इन्हें बार बार कही थे, जवन चीज हम धरी अपने खाए पिए भी नहीं जिन छुआ करा। अरे तो का भा छुई देस रे? छुई देस रे, छुई देस। करिए है ने तबे। छुई देस तो अम्मा का भा? कुछ नहीं बे, हम बिहान भूखी रहब, दही बनवैया रहे, छुई देहिन, देखत ना है, कहत हईन, बड़ा निक महकत है। ओमा ते अब हंस नजर लगाई आवत हईन। अरे ओकरे छुए से तोरे नजर लग गई? ऐसन बोला कुछ जी। ना, ऐसन कुछ ना, जौन करिए है, जा पूछ ले। करिए गोर से का होत माई? बोला जिन, बोला जिन। बने बिगाड़ दीन, बिहान भूखे पियासी रहबै, ले जाए कह खाए अकेले। हम बतियाई न पाई। आज उस कुछ जिन छुआ करत तू, ठीक हो? हम तोहरे ओरी है ही ना, तू का पगला था? वो दिन बतावत रहो, हम ना मानत रहे, लेकिन आज अपने आँखी देख ले, मान गए। समझू कि ना समझू? धई दे भाई, हम खाई जाब। दादी हो, तोहार तबीयत तो ठीक रहत है? बहुत ठीक रहत है। हे दुल्हन हो। भौजू। हाँ, अम्मा। हम जात हई ने, बिसड़ू के माई तनकी देखे बम्बई से आई हैं। उनसे रच के भेंट घाट करब रानी। ठीक हो, जा तू, काहे रोज ऐठी रह तू, घुमही बीता तू। देखा, ज्यादा जिन बोला बहिनी, जवन हऊ तवन तोहई हऊ, तोहई हरदम कही सुनित है, जवन होत है, अब तू सुनतू नाहीं। एक बात बा, तनी गोरू चउआ आज खियाए उआए लहू। जाई तनकी भेंट घाट कई के हम आवत। जा तू कान घुमर्रा मारे। हमई कुल हुकुम लगाए रहत हू, हमई दिन रात खटी, हमई के हरदम जब जइहें तब हमई खड़क जइहें। कह दे पता ही लागे, चलत ही उसका हबे करे भी दे। चलत ही दादी, तनकी काम ओम करे के बाटे। जा, जा। ठीक हो दादी, जात है। जा। तोप ला। हे कलूटा, इहाँ बैठी हऊ, हौदी में पानी गोह कइ ना आवा, हौदी में पानी कोयर डालना हो, बूढ़ा कहि गए हैं। छोटका हो। का हो? जब कोयर पानी कहऊ ना आई, तू तो कावे चली आवत हो, जात है करब। जा कइ ना आवा। जैसे मुँह थम्माए फुलाए हैं करछौ सो। ला, इन्हन लकड़ी चूल्ही के लगल है जा। हम ना रखब, ले जा अपन धई दे। हमरे बस का ना, दिन रात मैं खटी। जात है, पानी अच्छा ना आए। एको बाल्टियो उल्टियो नाय देखात बाटे, केथस नाय पनिये। रोज ही बाल्टिये बहरवे परी रहत रहे, आज पता नाय के लेके ताई देहस, जोगाई देहस, बड़ा जोगवार होई गे। अरे, अम्मा बाल्टी छोड़ के गई हैं, उन्हीं वाली बाल्टी चलत है लेके पानी झट से जार देब, तो पता न कहाँ गई हैं, केहू घरे दुआरे। अरे बहनी रे, छोटकी त हमें गजब ओसकाए रहत ही, कह दे ऊ कह दे। इहे हलुकार बाल्टी हमें ले आए बा, यही जल्दी जल्दी पानी हम नाई दे झट से। चार ठे भैंस राख लिहे बाटिन हमरे भरोसे, बड़ी बड़ी बाल्टी धरे हैं। बड़की पानी ना आवत, लेकिन देखत है बाल्टी हमार लइके ना आवत। हम काउ बताई, इतना ही परेशान लड़की कइ देहे बा। हम कतौ जाब, हमार समनवा लपस उठाए, लपस लइके भागे, का करी एके? पानी नाई दे झट से, अम्मा का आवत ले। अरे हे, हे। अरे आगे। अरे हे, हे, सुन, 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 सुन। का, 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 का? अरे हमार बाल्टिया कैसे तै ले लेथी रे? कैसन बाल्टी? ये हमार बाल्टिया, मैं दे, मैं ले। हे बुढ़िया। हाँ? अरे हो, देखा, हमार बाल्टिया उभर बंद कइने आए। हम का करी? अरे हे छोटकी, दौड़ आओ, दौड़ आओ, यहाँ आ, सुन, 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 सुन। का छोटकी के बुलावत हऊ? छोटकी के बुलावत है, तू हमार जौन भर बंद कइने आयो। लियाओ, ले, छोड़, छोड़ बाल्टी, छोड़। नहीं, दुल्हन छोड़ू जिन, बाल्टी छोड़ू जिन। छोड़, छोड़। छोड़ू जिन, कहाँ है बाल्टी? छोड़ बाल्टी, छोड़। नहीं, नहीं, नहीं। अम्मा, छोड़ू जिन बाल्टी। तू सब आवा, आवा, तोहे सब देइत हम बाल्टी। बिना हौदी में पानी आ देब ना। बुढ़िया बुढ़ाई नहीं कूदत बा। ला, ला। तो हो गई जा, तो हो गई जा। अरे अम्मा, अरे अम्मा हो, गोड़वा, हमार गोड़वा जैसे लागत बा थमतई ना, अब रुकी रहा। अरे। अरे अम्मा। अरे बहनी। अरे अम्मा। हमार अरे अम्मा। गोड़वा चमक गा। अरे अम्मा, तू तो, अरे बहनी। अरे अम्मा, तोहरे घाव लग लागत ढेर। अरे अम्मा, तो जैसे बनसुअरा केतना ओजिन हउ हो। अरे अम्मा, उठा। अब तो गिराई देहेस, गोड़ टूट गए। अरे मैं जैसे 4 कुंटल के तू लागत हउ भाई। अरे। उठा बूढ़ा, उठा। उठा बूढ़ा, उठा बूढ़ा। अरे बूढ़ा, खड्डी टूटी का? अम्मा, टूटी का? चमक गा बहनी गोड़। अरे बहनी। का अम्मा? अरे हमार तो लागत गोड़ टूट गया। अब हमें ले चला तू हॉस्पिटल में भर्ती करा, हम थाम नाहीं पावत है गोड़। अरे अम्मा, उ माई के ने बहुत मन बढ़ गई बा, घिउ खात खात अंगरे उ होई गई एकदम बलपुट होई गई। चला अब ओनही के। अरे बहनी, छोड़ा। हम तो पाइत खुमुच दे होइत, लेकिन हम कहे कब्बे काबू मारत है हमरे पतोहिया के। का बहुत पिराता? अरे बहनी, हमें ले चला कतो दिखावा। आय? हाँ, हाँ। चली हड्डी वाले डॉक्टर दिखाई दे क्या? हाँ, हाँ। कर गई है तो हाथ टूट के बतावा। हाँ, हाँ। इतनी अन बलबुट होई गई, बतावा, अम्मा गोड़वा तोड़ी माता जी, नहीं। प्रणाम। अरे भैया, तू कब आया है? खुश रहा। वही आवत है बहनी। आय बहनी। तोरे भतीजवा के बर्थडे है हुए। अच्छा। वही में चले के बात है। चला ठीक बाटे, काहे ना चलब, हमरे भतीजा के साल भरे बर्थडे आवत बाटे, हमरे एक भतीजा बाटे, काहे ना जाबे? अरे बेटवा, यार देखा था गोड़ हाथ टूट के बाटे, बैठी है, बैठा पानी वानी पी ले, तू जा, इन्हें जिन लियाई जा। माता जी बहुत अर्जेंट बा, इन्हें लियाई जाए के परे सबके हे अम्मा, हम जाब, हमरे एक भतीजा बाटे, उही कराइल हूँ जानू, जानत हूँ ना। अरे बहन, का बीचवन तू धोखा देत हऊ? जानत हऊ, उही के नाते कुल हमार भा है, तब से तू हमार छोड़ के जात हऊ बर्थडे देखे। अरे अम्मा, हमरे एक भतीजा बाटे, हम जाबे चाहे ता ठिका चाहे जिन ठिका, हम जाब। अरे हमारी माई हो। बहनिया चल चली। चला, रुका भैया, चल थई, चला। चला। अरे का बहिनी? चला। अरे का बहिनी? अरे हे बूढ़ा, छोड़ तू ना, हम जाते, मेरे के भतीजा बाटे ना, ये साल भर होई के बाटे, अरे बहिनी, तोहार सेवा कर कर जिंदगी जरिए। चल भैया, चल। जिन जा, हमें के देखे? आवा। हाय बहिनी रे, हमें के देखे, के दवाई दर्पण दे? अरे राम हो, ओके त हम छिन भिन केहे रहे हैं। अब का करी, इन्हीं के मानत रहे, इनहू के ऊपर भरोसा केहे रहे, ये उतर गइन हमें तोर के। यही के ऊपर दिमाग केहे रहे, तोर तार के गई बर्थडे मनावे। अब हम के के कही, हमार सेवा के करे? अच्छा रहा, बहिनिया के लगाई। अरे राम। हेलो, हाँ बहिनी, अरे बहिनी, हमार छोटकी पतोहिया चली गई, हमरे गोड़े में घाव लाग बा। ना हमार दवाई दर्पण देवास, ओकरे भतीजा के बर्थडे रहा, अपन बर्थडे मनावे चली गई, देखे के चाहे। हम इहाँ खटिया परी है, हमें छोड़ छाड़ के चली गई। आउ तू बहिनी, तनकी हमें ले चलतू, दवाई देवाई देतू, एकाक पन रहिए, हमें संभार देतू। का भा? तुहूँ बेराम हऊ? अब हम के के कही बहिनी, तोहार इतना हालत खराब बा। जा बहिनी, हम तो तोहरे भरोसे रहे, हम तो कही पतोहिए चली गई, हमें छोड़ छाड़ के। तू अइबू, तोहू नहीं अइबू, छोड़ा बहिनी, रह दे। हम अब के के फोन लगाई, चलत है भैया के लगाई, देखी अपने बिटियो का आवे देतन त ठीक रहा, भतीजिए के। हाँ, हाँ भैया, अरे भैया, हमरे गोड़े में घाव लग बा, हम खटिया परी है। पतोह हमें छोड़ के चली गई अपने भतीजा के बर्थडे मनावे। तनकी हमरे भतीजिया के आवे देता, हमार दवाई दर्पण के ले चलत देवाई देता। हमार तनकी 10-15 दिन सेवा वेवा कई देत, हमहू खड़ी होइ जाए, डोले लागित। का भा? ननियौरे गई बे? अब न आए? अरे राम हो, अब हम के के बोलाई? अब हम के के बोलाई? हम तो, अरे माई हो, तो गोड़ों से परेशान होइए, हमें छोड़ के गजब हमार पतोह अइसन धोखा देहेस। अब हम का करी? अब वही बड़की पतोहिए के अब बोलावे के परे। राम हो राम, जेके हम काट छाँट के रहे, वही के हम बोलावत हई। अब वही हमें काम दे। हे बड़की दुलहिन, बड़की दुलहिन हो। हाय, हे बड़की दुलहिन। का अम्मा? अरे, हम लम्बे बैठी। अरे, लम्बे जिन बैठा बहिनी, ई खटियो बैठा। नहीं अम्मा, अब्बे तोहें कौनो दिक्कत होइ जाए, बीपी उपी और बढ़े लागे, बताओ। नहीं बहिनी, ओही दिन तोहें उहे दौड़ाए दे बाल्टिया बिना। अरे अम्मा, छुअत हऊ और बेराम होइ जाबू। अरे बहिनी, कौनो बात ऐसन नाई बे। नहीं। दौड़ दौड़ उहे बटिया जिन दोहरावा, ऐसन कौनो बात नाई बे। हमरे गोड़वा में घाव लग गए, गोड़वा हमार जन करे होई। हाँ, तब का करी? ना डोल पावत है, हमें लिया चल तू, दवाई देवाई दे तू। अच्छा, जाई, एक रस्सी लियाई, लम्बे से बांध दे, तब लेके चली। ऐसन जिन करा, हमें पकड़ के ले जाए चला। अरे अम्मा, छुआ जिन, तोहरे कुछ और होइ जाए। का रे माई? अरे बेटवा, बैठा। ओह दिन वही बाल्टी हमार लेहे रही। हाँ। हम कहे, "का करे लेहे?" हम दौड़ परे। हाँ। कहे, "बाल्टी छोरी ले।" तवन हमें ढकेल देहेस इहौ, हम गिर गए। तो का भत गिर गई, का भत? गिर गए, गोड़वा करेक होइ गया। आय। हाँ। तो का होए के चाही अब? तो हमें लिया के चला, दोनों जने पकड़ा। अरे, उ कहाँ छुए, पगलान है क्या तब है? अरे बेटवा, ऐसे जिन कहा। अरे माई, देखे रहे, उ दिन दूध छुई दे रही, पूरा खराब होइ गया, ओके जिन छुआओ। ऐसे जिन कहा भैया, बहुत बड़ी गलती के है, जवन हम छुआछूत के परहेज के है। नहीं अम्मा, तू सही करत हऊ, अपन अपन विचार है, हम तोहें छुई न पाए। हम बहुत गलती के है, जाए माई, जाए दू न चले, हम लिया के चलत है, जाए दे। नहीं बेटवा। अरे अम्मा, हम पागल हऊ, तोहें इतना हम परेशान के, कम से कम अब तोहरे चोट चपेट लाग बा ना छुई। अरे बहिनी। जब से बेराई तब से। इतना दिन हम मने करत रहे हैं, बहुत बड़ी गलती के रहे, अब तो बिना तोहरे हमार होबे न करे। माफ करा बहिनी, माफ करा, बहुत बड़ी गलती के है तो। अरे हे अम्मा, हम तोहार पतोह है, हमसे जिन माफी मांगा। गोरकी के देखा, कौनो गलती वलती नहीं होई, जब इतना कहा तो चल, आओ पकड़ चल। अरे पकड़ लिया चल। अम्मा, बीपी बढ़ जाए। अरे खून अरे बहिनी, जाए दे, छोड़ा, हमें पकड़ा। पकड़, पकड़। अरे राम, मैं ले चला हॉस्पिटल में। अरे अंगूठी पहने हैं, झर जाए हथवा। नहीं, चल, लिया चल, माई चल, देखा। अरे भैया, मोबाइल ले ले। हमरे डरे लागत है। तोहरे डर लगबई क्या रे? अब माई माफी मांग ले, ते में कौन डर के बात बा? अब ना ऐसन करबिन माई। नहीं भैया। चल। ना डोल पावत है, ए माई रे। रुक, रुक, रुक। रुक। चल। देखा, कुल हाथ करिया भ जात अम्मा के, हम छुई दे।